भैया, अपने गाँव तुम्हारा। जब से हम सुने है ये, तब से समझा हमरे इतना तकलीफ, इतना तकलीफ बा, हे भगवान। ओका बेचारी के बहिन कैसे जियत होई, कैसे माई जियत होई है, हमें बहुत तकलीफ है। बाकी मजबूर हम ये है, हम पहुँच न पाओ। सब बतावत है, सुनी थे सबके, बाकी का करी हम, न तो मोबाइल में देख पावत है, न तो ओका देख पावत है कि जाए कम से कम ओके लगा पहुँच जाए, तो हम भर आके देख लेते। बेचारी ओकर माई कैसे तड़पत होए, बहुत तड़पत होए है। बाकी अब का करी है? अच्छा हाँ, खियाल होत है, काल हो गई रही ना, मांदर गए रहन, पूजा गए रहे, जाए उन्हीं सबसे पूछे कि कैसे ओकर माई, कैसे ओकर बहिन है बेचारा का, बेचारा दुनिया छोड़ के चला गया। हे भगवान, जे उनका झोली खाली कइ दिहे भगवान, काहे से दूसरे के झोली जब उजाड़ दे तो उन्हों के झोली तू खाली कइ दिहे। काहे वो तड़पा है जैसे वो बेचारी महतारी तड़पत है, बहिन तड़पत है। और सुने के बाद हम तड़पत है है, भगवान दिया तो हम तो सही सलामत है, बाकी तब हम तड़पत है है। का बताई है, इतना रोआई छूटत है कि न कहे के बात नहीं है। हम सोचित है कि रोई न, बाकी तबो रोई देइत है, तबो रोई देइत है कि काहे त बेचारी कैसे जियत है। आज 5-5, 6-6 दिन के दिन हो जात बा बेचारी, न त पानी को घोट मुँह में जात है कि नाहीं जात बेचारी के, का बताई हम। अब जात है ये पूजब, उन्हीं से पूछब है, महंता से पूछब, पूजा से पूछब, जे जिनके संगे गए सबसे पूछब, जाई से देखी है, जाई है, पूछ ले बहनी हम। बतावा, कुछ काम करे के मन नाय कहता। जब से हम वहीं से आए, अनुराग यादव के बतावा, जेकरे बेटवा के सामने से सब सर काट के फेंक दिहन, और उ महतारी बहिन कैसे अपने सीना से लगाई, कुछ समझ में नाय आवता। हमरे इतना टेंशन होइ गवा बा जब से, बल्कि नाय मिली रहे, ठीक रहा ही रहा कि पता नहीं कैसे होई, कैसे नाय। महतारी बेचारी गिर जाता झूल के, बेहोश हो जाता, बहिन ये राहे। ए दुल्हन। का अम्मा? हम का बताई है, एक ठे आज कुछ सुने हैं। का सुनू अम्मा? ये जौन हो, एक ठे अनुराग, का नाम है, ना वो नाई हमरे कहे आवत। अच्छा, वो अनुराग यादव का? हाँ, हाँ। त बहिनी गई रहू तो उनकी, हाँ? कहत रहे अम्मा, वो दुआरे जी जाए ना, ओकर करेजा फाट जाए। अरे, हम तो जब से सुने, तब से हमार खुदे फाटत बाटे। दूसरे के का कही है कि जब से सुने, कैसे उ महतारी जियत है बेचारी, कैसे ओकर मम्मी जियत है, बहिनी गई रहू है। चावल बीने जात रहे अम्मा, बीने के हिम्मत नहीं करता, तो तुम्हें का बताई, गई रहे। और महतारी बेचारी के एकदम जैसे पागल हो गई, एकदम बेहोश। हम गए बाद अम्मा तो उसे का बताई, इतना पकड़ के लगी रोवे, इतना रोवे लगी, कहा कि बहिनी हमार लाल नाई, हमार लाल नाई हन। एक ही चीज उनके मुँह से निकला था, काश अम्मा हमरे बस को होत ना, हम उनके बेटवा के लिया के वापस कर दी। इहा तो ना केहू कह सकत ना, बाकी बेचारी मुर्दा होई के जिंदा बाई, बस ये समझ ल, वही बहिनी के, वही महतारी के केहू सुनवार नाई बा कि के सुने, कहा नाई है। पांच बिटिया रहीन, एक बेटवा रहा, उनके अरे बहुत मोरी माई, पांच बिटिया हैं? पांच बिटिया हैं, वही एक बेटवा, वो सबसे छोट रहन अम्मा। और सोचा कौना पर वही महतारी रोवत रही कि कितना हम मनौती माने, कितना कैसे कैसे करे कि हमरे एक पांच बिटिया भगवान दिए रहन। वो इतना होनहार लड़किया रहा कि ओकरे संगे झगड़ा हौरा केकरे रानी पड़ोसी में नाई होत अम्मा। तो सबके घरे होत बहिनी। हाँ। हमरो सबके घरे हो जात है, का करे, के कुछ जान मान ना आवे। अच्छा रहन, ओकर काम लागत रहन, उनको मारे रहन। बस ऐसे पटीदार रहन और पूछे उनके महतारी से, हे देखा कैसे बतावत है उनकर माई, देखा पहले मोबाइलिया में तो देख ला अम्मा। का बताए, मोबाइलिया हमरे देखा चलवाई सुना। ना। घूमत कलपत बाटे, मर्द दिया बुझाई गए। साल भर एक दिन सब दिया बारे, हमरे लाल के तो होली खेल के फोने के बिटिया। हम एकरे आगे का कही रानी लोगन। उनकर देखे ना, ओके खुदे बेहोश हो जाए, इतना बेचारा रोवत रही, इतना रोवत रही। कहाँ भैया हमारे लिए कहन कि खानवा निकाल द जुड़ाई, खानवा खाबे तो ये दिन आए भा रहा। कई वर्ल्ड में जीत रहे हैं, उनकर इतना सम्मानित कई गए कि उनके दुश्मन को उनका ना देखा देख गया कि मतलब ही रहे तो और आगे बढ़ जाए लड़किया, यही के नाते ओके एकदम जान से खतम कइ देहेन। अच्छा अम्मा, ई बतावा, पुलिस दरोगा केथा बिन होत हैं, शासन प्रशासन केथा बिन है? एक गरीब के न्याय दिलावे के लिए हैं न। हे भैया, एक तोहे बात बताइ दे दुलहिन, जौन प्रशासन लोग हैं ना, पुलिस दरोगा जौन है ना, ये हन खब्बो, ये खाए ज्यादा सोचत हैं। ई गरीबे के बहराई ना सोचिहैं कि गरीबे के माँ के ऊपर का गुजरत बा, एका ना सोचिहैं। कहा ना, जेकर जात है, उही के पता चलत है कि ओकर दर्द पीड़ा का होत है। अरे, आज उहे चीजिया तो है, जवन मारा है, बतावा, बताइन कि भैया हमार एहरई भागे ना, तुरंते पीछवा से कई दइया में रेत दिहन गर्दनवा। अम्मा, कहा थे अम्मा, हमहू गए रहे, बंदना ढूंढे गए रही, ऐसे जहाँ सिरा गिरा बाटे, एकदम काला भवा बा खून से, देखते ही मान ला जैसे हाथ गोड़ हमार से थर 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 कांपे लगा। तो वही महतारी का हाल होए जो उनके 9 महीना ले से पाल के इतना बड़ा किहिस, उहो वही मेहरारू बतावत रही कि अपने हाथे खाना पीना खियावत रही। अबे तक 17 साल के लड़का हमें 12 में पढ़त है। सोचे, वो माई कैसे जियत होए, हे भगवान, हे ऊपर वाले, हम तो यह कहब, जैसे उनका कोख उजाड़ देहेन ना, वैसे उन्हों के कोख उजाड़ दे, उन्हों कुल कइ दे। बाकी प्रशासन लोग काहे अबे तक कोनो अपराधी कोनो खोज नाहीं किहे? वही परिवार वाले का अम्मा इहे कहना बा कि हमें खून के बदला खून चाहिए। जैसे हम बिलखत है, रोवत है, वैसे ओकरो घरे चीज होए चाहे। अम्मा, केहू अब पब्लिक तो खड़ा है, जब तक शासन प्रशासन न चाहे तब तक का होए वाला बा। और मैं घरे में जे मारेस ओकर भाई दरोगा रहे, बतावा, उनका वर्दी दे गया रहा, वर्दी रहा तो उन्हें ऐसन काम करवावे चाहता घरे में। बिना राय बात के तो ऐसन केहू करे ना घरे में कि तोहे न पता होए। वो खाली ना, वो समझे वर्दी भले पहरे हैं, बाकी वर्दी के लाज नाहीं रखे हैं। वो लाज रखे होते जब बच्चों ना, तो वो आज ऐसा काम न करते। झगड़ा मुँहे से कइ लेते, मुँहे से कह करवा लेते, बाकी वो बच्चे के जान न मारते हैं। बाकी वो बच्चा का ये रहा होता। सो ओकर बेचारा के मार दे। हम तो गए अम्मा वहीं समझा, हमसे रचको कंट्रोल ना होत रहा, वो महतारी दर्द देख के। और लेकिन इतना एक बात कि वही गाँव के जौन प्रधान है, प्रधान के हम जितना तारीफ करी उतना कम बा। बेचारू उन खड़ा हैं, कहा थे हम न्याय दिलाए के रहा, उन्हीं उनके पूरे गाँव के आदमी जानत हैं कि ई इंसान कैसे बा, सबके संग दुश्मनी खाए रहा, सबका हड़प के खाए जानत रहा। अच्छा, जौन मारे रहा? हाँ, जौन मारे रहा, काहे कि जौन हमरे सामने दिखा था, हम सब पूरा हमरे ही है। मतलब वो अपने पुलिस अथवा वर्दी पर घमंड रख ले रहा कि जौन हम है, हम ही है, जौन हम चाहब उहै होए। तो अम्मा ऐसा न करे चाहे, गरीब के इतना सतावे के चाहे, और बेचारा के उहू धमकी, प्रधान के जी के धमकी मिला था कि जौन हउवे मारे के, ओके खिलाफ वीडियो बनी डलात बा, और उहू पीछे गुंडा बदमाश लगा है कि इहो सुने में आवता कि बतावा, मतलब उनकर परिवार वाले बताएन, ओकर मम्मी बताई कि ओकर जौन अनुराग के माई रहिन, वो हमसे खुद कहिन रोए के ऐसे एकदम गले में गले पकड़ के कहिन बिटिया, अभी हमरे लाल के खाएन, अभी कहत हैं कि जब जेल में रहे बा त काहेन सबके मार के रहे। अब बतावा, पाँच लोग अभी फरार हैं, पाँच लोग। पाँच लोग हैं? हाँ, पाँच लोग फरार हैं, त बतावा कानून प्रशासन का करत है अभी तक ना? अब तो रात उहाँ देखा सुल्तानपुर में कहाँ सोना के केथा के चोरी भा रहा। हाँ, हाँ। एक राते रात में इनकाउंटर करी। हाँ, होइ गया। होइ गया ना? हाँ भैया, सुने। उनकर सबे काहे अबे नाहीं है? वो घूस खात है ना। और फिर राते अबहें दूसरे बिरादरी के होत बुलडोजर चल जात, ये चल जात, इनके काहे नाहीं चलता? काहे नाहीं चलता कि पैसा, पैसा के आगे तो अब सब गिरा होइ गया है। जेकरे पैसा बा ओकर सुनाई बा, जेकरे पैसा नाहीं ओकर सुनाई नाहीं बाटे। तो ये गरीब परिवार के लिए के उनकर देखे ना, ओकर खुदे बेहोश हो जाए, इतना बेचारा रोवत रहे, इतना रोवत रहे। कहाँ भैया हमारे लिए कहन के खनवा निकाल के जुड़ाए, खनवा खावे तो ये दिन आए भा रहा। कई वार्ड में जीत रहे हैं, उनका इतना सम्मानित कइल गया कि उनके दुश्मन को उनका ना देखा देख गया कि मतलब ही रहे तो और आगे बढ़ जाए लड़किया, यही के नाते ओके एकदम जान से खतम कइ देहेन। अच्छा अम्मा, ई बतावा, पुलिस दरोगा केथा बिन होत है, शासन प्रशासन केथा बिन है? एक गरीब के न्याय दिलावे के लिए है न। हे भैया, एक तोहे बात बताइ दे दुलहिन, जौन प्रशासन लोग है ना, पुलिस दरोगा जौन है ना, एहन खब्बो, ये खाए ज्यादा सोचत है। ई गरीबे के बहराई ना सोचिहैं कि गरीबे के माँ के ऊपर का गुजरत बा, एका ना सोचिहैं। कहा ना, जेकर जात है, वही पता चलत है कि ओकर दर्द पीड़ा का होत है। अरे, आज वही चीजिए तो जवन मारा है, बतावा, बताई कि भैया हमारे हरई भागे ना, तुरंत पीछे से कई दइया में रेत दिहन गर्दनवा। अम्मा, कहा थे अम्मा, हमहू गए रहे, बंदना डूबे गए रही, ऐसे जहाँ सिरा गिरा बाटे, एकदम काला भवा बा, खूने से देखते ही मान ला कि जैसे हाथ गोड़ हमार से थर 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 कांपे लगा। तो वही महतारी का हाल होए जे उनके 9 महीना ले से पाल कितना बड़ा किस उठो। वही मेहरारू बतावत रही कि अपने हाथे खाना पीना खियावत रही। अब तक 17 साल लड़का हमें 12 में पढ़त। सोचे, वो माई कैसे जियत होए, हे भगवान, हे ऊपर वाले, हम तो यह कहब, जैसे उनका कोख उजाड़ दिहेन ना, वैसे उनहु के कोख उजाड़ दे, उनहु कुल कइ दे। बाकी प्रशासन लोग काहे अभी तक कोनो अपराधी के कोनो खोज नाहीं किहे? वही परिवार वाले का अम्मा इहे कहना बा कि हमें खून के बदला खून चाहे, जैसे हम बिलखत है, रोवत है, वैसे उहो घरे ई चीज होए चाहे। अम्मा, केहू अब पब्लिक तो खड़ा है, जब तक शासन प्रशासन न चाहे तब तक का होए वाला बा। और वही घरे में जे मारेस ओकर भाई दरोगा रहे, बतावा, उनका वर्दी दे गया रहा, वर्दी रहा तो उन्हें ऐसा काम करवावे चाहता है। बिना राय बात के तो ऐसा केहू करे ना घरे में कि तोहे न पता होए। वो खाली ना, वो समझे, वर्दी भले पहरे हैं, बाकी वर्दी के लाज नाहीं रखे। और लाज रखे होते जब बचवा ना, तो वो आज ऐसा काम न करते। झगड़ा मुँहे से कइ लेते, मुँहे से कह करवा लेते, बाकी वो बच्चे की जान न मरते हैं। बाकी वो बच्चा का ये रहा उनका। ओकर बेचारा के मार दे। हम तो गए अम्मा वहीं में समझा, हमसे रच को कंट्रोल ना होत रहा, वो महतारी दर्द देख के। और लेकिन इतने बा कि वही गाँव के जौन प्रधान हैं, प्रधान के हम जितना तारीफ करी उतना कम बा। बेचारो उन खड़ा हैं, कहा थे हम न्याय दिलाए के रहा, उन्हीं उनके पूरे गाँव के आदमी जानत हैं कि ई इंसान कैसा था, सबके संग दुश्मनी खाने रहा, सबके हड़प के खाए जानत रहन। अच्छा, जौन मारे रहा? हाँ, जौन मारे रहा, काहे कि जौन हमरे सामने दिखाता, हम सब पूरा हमरा ही है। मतलब वो अपने पुलिस अथवा वर्दी पर घमंड रख ले रहा कि जौन हम है, हम ही है, क्यों जौन हम चाहब उहे होए। तो अम्मा ऐसा न करे चाहे, गरीब के इतना सतावे के चाहे, और बेचारा के ओहू धमकी, प्रधान के जी के धमकी मिलता कि जौन हउवे मारे के, उनके खिलाफ वीडियो बने के डलात बा, उनहू के पीछे गुंडा बदमाश लगा हैं कि इहो सुने में आवता कि बतावा, मतलब उनकर परिवार वाले बताएन, उनकर मम्मी बताइन कि उनकर जौन अनुराग के माई रहिन, वो हमसे खुद कहिन रोए कैसे एकदम गले में गले पकड़ के, "कहे बिटिया, अबे हमरे लाल के खाएन, अबे कहत हैं कि जब जेल में रहे के बा त काहेन सबके मार के रही।" अब बतावा, पाँच लोग अबे फरार हैं, पाँच लोग नहीं पाँच लोग बने? हाँ, पाँच लोग फरार हैं, त बतावा कानून प्रशासन का करत है अबे तक ला? अब तो रात उहाँ देखा सुल्तानपुर में कहाँ सोना के केथा के चोरी भा रहा है। हाँ, हाँ। एक कई राते रात में इनकाउंटर कई उठा। हाँ, होइ गया। होइ गया ना? हाँ भैया, सुने उनकर रहे। सबे काहे अबे नाई भा? वो घूस खात हन, हाँ। और फिर राते अबहें दूसरे बिरादरी खोद बुलडोजर चल जात, ई चल जात, इनके काहे नाई चलता? काहे नाई चलता कि पैसा के आगे अब सब गिरा होइ गया है। जेकरे पैसा बा ओकर सुनाई बा, जेकरे पैसा नाई ओकर सुनाई नाई बाटे। तो ये गरीब परिवार के लिए के खड़ा होए? ऐसा ना बिटिया का तो हम बताई रहे, मोदी योगी वही सोवत हन, आज उनके बिटिया बेटवा के ऊपर कुछ पड़ा होता ही है, तब वो सब दिखाई जाता है, उनका सबका पावर दिखा। बाकी आज एक गरीबे लड़किया खाओ ना, गरीबे मनई का लड़किया गाल है, उनका सबका पावर न दिखाए। आज उनका सबका वो सब जौन अधिकारी बन के बैठा हन, बड़े, उनके सब पूजे भगवान हन। अम्मा, हम कही जब इतने बड़े पोस्ट पे तू सब बाया, जे मारे ओके इतने बड़े पोस्ट भा, तोहन से पैसा दान दक्षिणा कहीं गरीब के दान करता, एक पुण्य करता, तू इतना बड़ा अपराधी बन गया, कसाई बन गया कि लड़के के तू मार डाला। उहो भी एकदम सोचे होता कि वही घरे के एक लाडला बेटा, उहो दिवाली के दिन अम्मा सबके घरे दीपक जला, ओकर बेचारी घरे के दीपक ही बुती गवा। जब दीपक तो एक दिन पहले बुताई दिहे, का दीपक जले हमके लगे अब। हाँ, हमें बहुत तकलीफ जब से बाटे। सुने है दुल्हन ना, तब से हमरे हरदम हमारा जो है, हमरे आवत है, ओखर दीपक बेचारी के एक दिन पहले बुझ गया। जब दीपावली के दीपक जलावत है तब बुझावत है, बाकी वो कई दिन पहले बुझ गए। वो जिंदा कैसे बा बेचारी है, नियरे हो तो जाए जरूर उनके लगे है। बेहोश होइ गए रही अम्मा, हम तोहई वीडियो देखावत है, देखा कैसे बेहोश रही, देखा, देखा। सहारा बनत जा कुछ न कुछ, हम सब तो अरे भैया, वह का ना, परानी मर जात है त मनई को हाँ, ऐसे हमें सब बिटिया बेटवा के संतोष कर, मैं तोरे बिटिया बेटवा है, उनका तो दमस उजर गए ना, अब उनके आगे पाछे के बा? आदमी ये जो है तो ना हो तो पागल हो जाएंगे एकदम से। पागल होइ गए हन, होइ ना चाहिए, होइ गए हन। वही सम्मत घरे ना बाप, लड़के के ना बाप रहा, खाली महतारी रही, लड़का रहा, वही दो ठे बहिन रहे। कैसे तो सब बज्र करेजा की है। हे भगवान, हम तो ये कहब, हे भगवान प्रभुनाथ, जैसे वो हते हन, ओनहे के बेचारी के कोख भाई से जोड़ा तोड़ दे हैं, महतारी कोख उजाड़ दे हैं। ऐसे करा कि ऐसे ओनहो के आगे हो, और महतारी बहिन देख के, देख के हंसई आवे। काहे आज बिलखत है ना, काल देख के हंसई है। अब वह अम्मा ओनही घरे, ओनही दुश्मन आए के लाइव वीडियो चालू कइ देत हन। उनकर महतारी कुल बतावत रही कि लाइव वीडियो चालू कइ के ऐसे देखावत हन कि ऐसन दुश्मन बा, हमरे घर से कइ के जाता, हमें पता नाहीं चलत। मतलब उनके खानदान में से? अब उन खानदान के हन, कहाँ के हन कि मतलब उनके दुआरे जात हन, लाइव वीडियो चालू कइ के उन्हन के देखावत हन, कुल करत हन, लेकिन इनका पता नाहीं था कि वो इंसान की है। बतावा, ऐसन करे चाही? ऐसन करे न, बस उनके अलावा यह दूसरों के अगले बगले के अउबे नहीं। अब दिन भर पुलिस छापे हैं, पब्लिक सारी बा, सब पुलिस छापे है। अब तोहरे छापे न छापे से का मतलब? महतारी जब डरई बाटे, महतारी बाप की डर बा कि हमार बेटवा तो चला गा, हमरे पाँच ठे चार ठे जवन लड़की हैं, ओन्नो कतौ सोई हैं, जब हमार बेटवा सामने से बलाए के सोवा मुआ एक रात ओन्नो पाल के चला जाए। सही बात है वह। ई पुलिस का कर दो हम बैठ के? पुलिस कत्ल करे ना, न्याय दिलावे ले जाए, ओहनो के जौनो बुलडोजर चलवा दे, घर दुआर गिरवाए दे, न्याय ना दिलवाए के गाँव से बेदखल कर दे ऐसन इंसान के। उ ना कह पाइहन भैया, उ सब ना कहिए, उ सब रुपयवा अंदरवा से भरे जात हन, जेबवा पॉकेटवा भरत कहो अम्मा, बतावा, इतना मनबढ़ लोग जब धरती पर रही है, ऐसे करही, जेकरे पैसा नाहीं वैसे हथाए, ऐसे बलि चढ़े। जब मोदी योगी नाहीं देखत हन तो ये होई है, जो वो सब देखा, ये देखा कि गरीब मरी काहे मारा जाता है, एक पदवी पर तो का चढ़ाए दिहन, आ एक गरीब बेचारा को का जान हथवाए दिहन। तो उनका सबका चाहे ना, हम तो उनका सब नाम लेते हैं। अम्मा, दू जने एक जने के संगे अगर कड़ी से कड़ी सजा होइ जाए, जैसे ओकर बेचारा के जान लेहन, जैसे महतारी बाप आज कलझत हन, अगर वैसे ओहू संगे होय, त आधा आदमी अपने आप सुधर जइहीं। देखी देखा न, सब सुधर जइहीं। अब जैसे कि आज वो कत्ल गाँव में कइ दिहन अपने, सोचा गाँव घर में करे से मनई एकदम सोचत है ना, केतना ना भाई पटीदार रहा तो तोहरो कुछ रहा, रहा कि नहीं रहा? अरे, गाँव में चाहे कुछ हो, अपने तू वर्दी पाए रहा, दरोगा को वर्दी पाए रहा, आज तू घरे पटीदारे में ऐसन कइ दिया, एकर मतलब, अम्मा जैसे कहा ना, आदमी मनबढ़ तब होते हैं, ये और कतौ ऐसन किहे होइहीं, ओमन सक्सेस होइ गए होइहीं कि हमार कुछ नाई भा ना, हमार कुछ नाई भा, उहे चीज इहू समझे होइहीं कि हम कइ देत हमार का होए। हे बिटिया, अब जे नावला कहाँ समाज जौन हे बाटे ना, एकदम से फटा जात बाटे ये। अब ई सोचत है कि का बताई, मोदी योगी भैया से हम कौन अर्ज करी आपन कि मोदी योगी भैया, हम तू जाके ओकर गरीबे के न्याय देवावा, गरीबे के न्याय देवावा तू सभे। अब कुछ जिन करा, ओकर न्याय देवा, कौन ओकरे समाने ही है, ओकरे बहिनी के, ओकरे महतारी के समान है, ओनहु सबका मुड़ी रेता तो, तबे तो ठीक बा। हम इहे कहब भैया, तोहसे सबसे आप कुछ न कह पाओ, हम तो जितना पब्लिक हुई है ना, सब खाली है एक ही आवाज उठावत हन कि महतारी के न्याय मिले के चाही, महतारी के न्याय मिले के चाही। ऐसन क अम्मा का बताई, प्रधान के तो घर, जवन दरोगा रहन, उनकर तो घर बना चुना बढ़िया बाटे, वो महतारी के घर ना बेचारी बस के बाटे। अब बतावा, वो महतारी बेचारी ओकर लाल चला गए और ओकरे बाद बेचारी, जेके मदद करे के बा पैसा कौड़ी से, आपन गूगल पे लगाए दिए हैं, आपन जेके जौन सोरा बत्तीस आना होता। अगर अम्मा हम कही 2-4 रुपया केहू देई हैं, तब वो बहुत होइ जाए। बहुत होइ जाए, बात सही भैया, बहुत हो जाए। बहुत होइ जाए। हम तो चाहित है सब मदद करा ऐसन गरीब परिवार के, और वह माई बाप के संगे तू उनकर बेटवा गवा बा, तू सब बेटवा बन के तैयार रह जा, वो महतारी के न्याय दिलावत जा। हमें बहुत कष्ट बा जब से आई ही हम तो यह कहब ना, दूसरे के काव कही है, ये मोदी योगी भैया के नहीं, सबसे कहत है, ये भैया तू सबे कहाँ सोवत है? परिवार के अम्मा इहे मांग बा, हमें खून के बदला खून चाहे, बुलडोजर चले चाहे। आज 9 दिन बीत गया, अब तक ये सब हैं कहाँ? जवन आँख ना खुलत शासन प्रशासन के अबे तक। अब उनके सब खोले के पड़े। हमार तो इहे बिनती बा कि खोले, आँख खोले ना, ऐसे ऐसे ना हर गाँव में, हर घरे घरे ऐसे होए, तो का करी, जब मनई जब वो हो जाइए, खसी भेड़ा हो जात है ना, तो इनसे सोवत काहे हन? जाग जाए ना, जाग के सबका भलाई करे न, भलाई करे दे इनका सब वोट दिहे, सब किहे, भलाई करे दे, बुराई करे दे नाय, बुराई करे नाय के दिहे बा, बाकी बहुत तकलीफ बा हमके। अब हम चलत है बहिनी, अब बर्दाश्त नाय एकदम होता है। परिवार टूट गया है ना अम्मा, एकदम परिवार टूट गया है ना उनका। समझा कैसे परिवार जे गर्दन उतरा, बहिन अपने गोदी में चिपका ले, महतारी सीना से लगाई के रोवती है। सोचा आँखी के सामने कैसे वो महतारी एक मुर्दा बन के जिंदा बा, बस खाली आपन न्याय मांगता कि हमें न्याय मिले चाहे, खून के बदला खून मिले चाहे। हम यही पब्लिक से कहित है, सारी जनता से कहित है, शासन मोदी योगी से कहित है कि ई महतारी के गुहार सुना और न्याय दा। यार, और प्रधान बेचारा के ओका इहे देखभाल करत ना, ओकरे ऊपर कौनो खतरा, ओकरे परिवार के ऊपर कौनो खतरा हो। और जैसे अम्मा, जैसे हम कहत है, जैसे वहाँ एक प्रधान खड़ा हैं, अगर हर एक गांव में ऐसे प्रधान रहे, पब्लिक अपने आप सुधर जाए और ऐसे कानून, शासन भी, प्रशासन भी ऐसे कड़ी से कड़ी सजा लगावे जितने अपराधी हैं सबके ऊपर और आपन शासन लगावे। जब ऐसन करही तबे देश में सुधार आए, नहीं तो एकरे पहले सुधार आए ना। ऐसे खसी भेड़ा के नहीं है, रोज सब ऐसे रेतात रही, सब महतारी देखत रहे, जेकर पैसा बा उ बाह बा, जेकरे पैसा नाई बा ओकर कुछ नाई। तो ये जन्म में तू ऐसन करत हा तो ये तू कई लेबा, लेकिन वो ऊपर भरे बिन तैयार रही। वो यही जन्म भरी हन भैया, यही जन्म में भरी हन। 4-6 दिन बीतत बीतत ना, वो देखा खुद बलाई जाई है यहाँ। हम तो भगवान से यह गवाह न है, वो खुद बला के वो महतारी, वो बहिन बाप देखे, काहे जैसे अपने लाल का मूली कटत देखे से ऐसे बेचारे, वैसे ओनहु के ऐसे कटत देखे। सोचा अम्मा, जेकरे दो ठे रहत हैं, तो वो मनई कहीं एक ही चला गई, एक ही बा, बहिनी संतोष करा। अब सोचा जितनी अब हम ही सब गई रहे, अब लगिन पकड़ के रोए, उनका कौन संतोष देई कि अब उनकर तो एक ही रहा ना, हम उनका का संतोष देई? भाई, अब इतने अपनों के एक जुबान से शब्द ना निकला हुआ सब मत, इतना मतलब, इतना अपने आप के करेजा फाटत रहा कि सहन ना होत रहा हम, लेकिन फिर भी लगे से आए, लेकिन सोची थे कि अगर वही हम हमारी बगले होई तो हमेशा छापी रही। सास महतारी के समझाई, लेकिन का समझाऊ? का करी भैया, उनका तो हम लगे हो तो उनका हम बिटिया समझ के जान का समझाई, तुम्हार बिटिया हो तो हम संतोष देता ही, बाकी हम बहुत दूर से बात करत है, काम के समझाओ। एक घोंट पानी मुँह में ना जाता, ना चाह जाता, बिटिया लगी पकड़ कर रोए, कहा, "भाभी, कुछ भी मम्मी ना खात पियत है, ना हम सब।" हम के जब तू ही सभी अब एक जने गा हन, नहीं हाथ गोड़ बन, कब तू सब खड़ी रहा, इनका पानी दाना दा, खियावा पियावा, अब देखभाल करा, और काहू कहीं सकी अम्मा हम। कैसे देहन बेचारे पानी दाना, काहे जे, जब बहिनी के समान देखा भाई बहिन के, ओकर का कहत ये, देखा बहिनी के समाने जब भाई के मूड़ कट गया। सुना। हम चाहते हैं कि उसका घर ढह जाए, उसके पूरे परिवार को आजीवन कारावास मिले और अपन भाई बिरादर समझे होते कि हमार भाई बिरादर हैं, ऐसन गलती न करी, बाकी अब के हन, का करबू? अब अपना ही भाई बिरादर हन अम्मा, बस बतावत है ना, ऐसे देवलिया ई एनकर है, यही एनकर ही हरिया बाटे। और पूरा जमीन ऐसे पड़ा बा, वो सब कहते हैं पट्टा है, ई है, तब वो कब्जा करत है, और कब्जा करके सबके जमीन हड़पऊ है, मतलब उनकर परिवार वाले कहत हैं। अरे, तब सब करबे तो बहुत जल्द हो जाई है, बहुत जिनका तैयारी होए, बाकी इस तरह अब अबे सुने में आवे के ता अखिलेश यादव भी आवे वाला है, उनके न्याय दिलावे के लिए खड़ा हैं, उनकर पार्टी पूरा आए रही हुई, तो कहें कि बुलडोजर पर चले तो चले, सारा मकान गिरावे के बाद तो गिरावे के बाद सोची थे जैसे पब्लिक इकट्ठा होके वो महतारी के साहस देत हन कि गिरे, तो वो महतारी के साथे गिरे के चाहे, गिरे के चाहे, उनके न्याय मिले के चाहे। और जवन जे अपराधी बा, वो महतारी के बहिनी के मांग बा कि हमें खून के बदला खून चाहे। जैसे सब रंगना से होली खेलत है, लेकिन हमरे बेटवा से संगे खूने क होली खेल गवा बा, वैसे ही रंग से हमहू होली खेले चाही। बात सही है, बात सही बा कि अब बिटिया, अब हम ना बात करब उनके विषय में, काहे में बहुत तकलीफ बाटे ई है। अब हम चलत है, अब तू जा तो हिम्मत कर जा, बनाने के लड़कियन खियाई दे, ना हिम्मत पर धाई दे, का करबू है? का करी अम्मा, जब से आई ना जना खाना वाना कुछ बना ना खाता ना। साढ़े रात के 7, 4:30 बजे के बिटिया रही बिचारी, हुए जौन नून रोटी बनाई रही, हुए खाए पी के सोवत चल, अब माई बिटिया साथ दे दिहत तो है ना, नहीं तो तू तो पनिया से निकलबे करना कर, नला से चला कर, जब सोने से ना निकलत है, आखिर देखे का निकलत पनिया नले से। ते वंदना गए रही, उन्हों बेचारा एकदम, वंदना भी आपन खुल के बोलिन, जौन उनका बोले के रहा, और आपन राय रखिन सामने, कहिन कि हमहू रहे, उनहू रहे, कहे जब भाई जौने लायक हम सब हई, हमेशा खड़ी रहा, तोहरे सपोर्ट में आई हई, और हम सब समझा तोहार बिटिये ही हई, और हमेशा खड़ी रहा, तोहर न्याय दिलावे में तोहरे संगे हई। कौनो भी तकलीफ होए बताओ जरूर, और ओकरे बाद जौन हो सके तौन हम सब करबे करब। बात सही है। इतना वो महतारी के दिलासा देहे हम सब। और वंदना त कहिन प्रधान से मिले चाहत रहे हम सब, अम्मा बहुत लेट होत रहा, प्रधान जी आए ना आए रहन, कौनो काम से व्यस्त रहन, कतौ गा रहन। तब ओकर अनुराग के मम्मी कहिन, बहिनी, ओनहु बेचारू के ऊपर केस चलता, दौड़ारी में हन अपने। त अम्मा ही नाते हम सब ज्यादा टाइम तबो रहे हुए, 3-4 घंटा रहे, रह के तब आवत गए हैं। भाई, प्रधान बेचारा का करे, प्रधानो तो पागल बनावा नहीं संगे। अच्छा, वह जौन सब कहत रहिन हैं कि जौन गोदिया में लेहे रहे। हाँ, जौन लड़कवा के सिरिया काटे हैं, गोदिया में हम देखे नाहीं है, बाकी सब बतावत रहन, एक आदमी लेहे, तो वो रहन का प्रधान जी? वो नहीं रहन। बता, बहुत अच्छा बेचारा बाटे ई है। फिर भी वो बेचारा के नाम आवत या, ओहो के पीछे तो लग गहन बदमाश। सच के साथ देत है ना, बदमाश लग जाए, चाहे जौन लग जाए, ऊपर वाला देखें, उन्हीं सहारे सब छोड़ा उन्हीं सहारा ही है। अच्छा भैया, चला। देखा था अम्मा, फिर अगर चले लागो, बताओ, हम हो चला बा। चला, ठीक है। हाँ, चलिए, अच्छा, चलिए, हमार लड़के धान ओसावत है। चलिए, हम तो बैठी रहे, तुम्हारी याद के, हमके जाए दस के दुल्हन मिल के पूछ लेई है। बाकी अब ते और ना संतोष होत बा। ठीक बा, अम्मा जा। हाँ, चले लागो तो बताओ ना। बतावा, हमही नाई, पूरी जनता, पूरी पब्लिक, वही परिवार के न्याय दिलावे बिना सब एकदम जीव जहान से लपट गए हैं। लेकिन हमरे सब लपटे से का होए वाला बा, जब तक शासन प्रशासन न करिही। शासन प्रशासन सोवे जिन, आपन काम करें, जौन उनके काम बा, गरीब के सुरक्षा करें, उनके लड़किन के सुरक्षित रखें, वही परिवार के न्याय दिलावें, यही सबसे बड़ी बात बा। और अपराधी जवन अपराध कइके बिंदास घूमत हैं, उन्हन के संगे अच्छे से पेश आवें। उन्हन के जब एक रात में इंसान के इनकाउंटर कर सकत हैं, तो वही इंसान के काहे नाय होता? जौन अपराधी अपराध कइके ऐसी बड़ी घटना का होइ सकत है? बेटवा के महतारी के सामने गर्दन उतार उठाता, ऐसी बड़ा अपराध का होइ सकत है? बहुत टेंशन बा। अम्मा आइ गई, बात उघार दे और टेंशन होइ के का खाना बनाई। हे भगवान, ऐसन घटना केहू के संगे ना होई। आए दिन एक एक घटना सुनात बा। हमरा सबके भाई हैं, हमरा सबके घरे परिवार हैं, अगर हमरे से संगे ऐसन होए, आज जवन उ माई के ऊपर बीता था, उनके देख के हमरे से जितना तकलीफ बा, जब अपने ऊपर बीते तब का तकलीफ होए। भगवान ऐसन कबो केहू संगे ना करा।